तो डाई तो लाई। डाई लाया है, हम हुआँ जाता ही का कहा थी, जाल बान्हे, सरिये सोझ करे के है हमका, जौन तू एका लइके आया है। खेते में धाने, खेते में छीटे के डाई हम मगाए। आज कवन खेल खोला जाए? खेला जाए, खोला जाए। हाँ, तो बता, बता, कहीं मारत है, बता ना से ढंग से, का, कैसे बोलते हैं उल्टा सीधा तो। आज अखमुनवा खेला जाए। चोनियारी, ये सांग लेके अखमुनवा खेलबे करबे तू। चला, आस पर टकरावा। चला। पास। इतना खुशी जिन हो, कौनो अवार्ड ना जीता है। जैसन गोल्लैया बिना चंदकेन बनरवा, ऐसन ये करत ऐसे ना हो। चला आवा। पास ये। अरे दांतवा का फड़ा है ये, जैसे लागत है ठंडा लमका आ गया। चला। चला। यो। ये चल। हाँ, चला, बहुत ज्यादा दिन बनाया है। ये बांध, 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 बांध। आराम से बांधा, नहीं तो वहीं। देखा तो ना, नहीं, ई कै अंगुरी है? पाँच। अरे, आँख मून के का बतावा, ई कै अंगुरी है? हाथे को पूछा था ना? हाँ। हाथे में पाँच है। ना देखा, तब दुई है। चला, ठीक है। कहीं पर कहीं लेता हूँ। चला, रेडी करा। चला। ए, रुक, रुक, पहले रुक। का बा? ये बताओ, बैरिंग के छर्रा फूट गया है का? नहीं तो यार भाई। तब का हेलीकॉप्टर पंखा से तू एकदम नाचत है? अरे तो का करी? तनी आराम छुआ करा। चला ठीक है। चला रेडी। इतना आराम जिन छुआ, तनी पकड़ा सबका। देखे नहीं बड़को पहिनुआ आई है हाथे में। पकड़ ले, पकड़े ही। अपने गोड़ पकड़े है। अरे बाबू हम लोग। पकड़े ही, कहाँ जाबे अब तू? चला चोर हो। का पकड़े है? का पकड़े है? बाबू तू? का होता है ये? ए, यह खेलत ही। खेलत ही? घरे के एको काम ना छुए, का आए है अबे गए रहे है कतो। और जैसे घरे पहुँचे पूछे तोहरे माई कहत यहाँ कि वहीं मुड़ा हाँ सबके साथ है। यह करता रहे। चल भाग यहाँ से जल्दी से। बाबू, ओ, प्रधान कहन कॉलोनिया अपन आई है, आधार कार्ड खोला जा, पंजीकरण हो गया बहुत। गए रहे हाँ? हाँ, मिले रहे ना रहे। यहाँ आ रहे हैं प्रधान? हाँ यार, खेलवा देखे आ रहे हैं, फिर गए बहे हैं। चल, हाँ, ना जिन बताओ, भाग के जा जल्दी। जल्दी से, जो है सड़काऊ बा भाई करे रे। ले। खा ले जल्दी जल्दी। कहाँ गए रहे हो? खेते गए रहे बाबू। खेते? का करे? आज मंगर है ना, उहरे करिए कपड़ा गाड़े। हाँ। हाँ, जना नजर न लागे, अब की धान बहुत नीक है यहाँ पे। अच्छा। हाँ। खूब घुमाई करता है तू सबे। हाँ? घूमे कहाँ गए रहे हम? नहीं, तो उ तो अबहीं गए रहे हैं ना, खेतवा में। हाँ। और वो कहाँ गए? अखिलेश? सोवत तो वहाँ, वहाँ है। जा बुला लावा। अब भाई हम जब हमका बिगड़िया पे तू ही जा, का लड़कियाँ हैं। हमार लड़कियाँ हैं, तोहार कुछ न होए। ससुर के नाती के देखा खेल कि आई सोवे लागी। अखिलेश बा। है? हाँ बाबू। रतिये के ना सोते का? बाबू, रतिये के सोई थक जाई बहुत ना हम। हाँ, और अबहीं का करता है? जौन थका रही, तू आराम करता ही। आराम करता है? हाँ? आराम करता है? कुछ काम नहीं करे क्या? का करे का है? बहुत काम है घरे में। हाँ, तो चलत ही करत है। आवा पहले, आवा हियाँ और बताई हम का काम है। जा एक ठी डंडी लेके आओ। बाबू। का बा? डंडी का होई? आवे दे ही पता लागे का होई डंडी। पता ना है, अगर मारे के होए तो बताए दे है। हाँ। हम भाग ओगली हियाँ से। और जब मारबे करब तो तू भाग का पउब्या? हाँ, नहीं बाद में। ले बाबू। ये हंसत का है बाबू? तोहसी मगाए डंडी त लइके आवत हा कंडी। ज्यादा बाटी चोखा बनावे के आई है। आज तनी तेज ना बोल सकते का? तेज का लाई, काने खूँट निकरवाइ ल्या तू जाइके। निकलवाए है अबे। बाबू। जा भाग के डंडी लइके आओ। हम बताई एक बात? हाँ। इनके कराइ दे तू बियाह अब। हमहू के लागत है तू सही कहत है। हम गलत ना कहित, हम सही कहित। समझा? कबो कबो तू सही बात करत है। जवन ये सुनात ना, सारा इनके कनवा के चर्बिया जाए झर। बियाह तो हम कइ लेब बाबू, लेकिन हम तोका बराती लियाए न जाब। अरे बिना बाप का बारात तू लइके जाबे? हाल तू बियाह करे काम का लियाए के रहे का बराती? अरे ससुर के नाती, जे तू पैदा ना रहा तोका का बराती लिया जाई? अब वह बाबू लंठाई वाली बात करे, एकदम बेवकूफी वाली। मतलब हमहीं लंठ बेवकूफ दुइनो वही। जब हम पैदा होए तब बियाह करते का? अरे अब तोहरे पगले के मोहे के लागे, समझा? बाबू। हाँ। हमहू कहीं नाहीं लिए गए रहा, हम तो बड़ा ही। बड़ा है, केउ पैदा ही ना रहा जब बियाह भवा, बियाहे के बाद तू सबे पैदा भया हा। बाबू, एक हमहू कभो ना सोचे है कि तू अपने बराती हमका ना लिया गए रहा है। अरे, तो तू हमरे बराती कैसे जाबे? तो हमरे बराती में का करे गए रहा तू फिर? अरे, तो बिना बाप के बियाह का हो जात केउ के? हाँ, तो हो जात फिर, जौन विदाई उदाई पारे, हम विदाई दे सब। हाँ, और का? फालतू बकता ही दोनों जन जिन करा। जाके जौन तो पहले जा डाई लेके आओ, डाई। डाई लेके आओ। पैसवा? पैसवा। ऊपरा वाले जेबिया में हो देखे। अरे हम पैसा धरे हैं यहाँ, पकड़ा। चला। जा लेके आओ जल्दी। तू हूँ जा। तू हूँ जा। जा तो ही। ए यार बाबू, जब नहीं तब हमेशा चहकते रहत हैं यार। का करी, हम वक्त बिगड़त हैं। मान ला तू छोटवार है, तो बिगड़े के पदे बिगड़े, हम तो बड़वार ही। तू हो तो ऐसे नालायक है, बिगड़ी ही ना तो का। एक बात कही? का? बुरा जिन माने। बतावा। तू एकदम सुअर है। एक बात हम कहे, तू बुरा ना माने। नहीं रहा, हम बुरा मान जाब, चलाओ चले पहले। अरे यार, बाल झारे के भूल गए जल्दी जल्दी में। अरे तो कंघी या खोसा है मैं हमेशा। ई तो रहबे करे। पागल है का एकदम? का बा? आए हेलमेटवा उतार के तब बारवा झारा है। काहे तोरे पिछवाड़े में जब खजली होत है, का पैंट उतार खजुआवत है का? ढेर बकवास जिन करना, हमें थूर दे, चला जहाँ चले के है, यह बहुत। तब यार तोका मारा थे, तब सुधिया नहीं रहा था तू। अरे! इन्हन कहे रहेन करिए कपड़ा बान्हे, यही कतो खेते में करिए कपड़े नाहीं दिखाता है। इन्हन एकदम से पगला है यहाँ, दिन भर घूमे कहि दे खाली बस, और कुछ काम ना है ना। अबे का जनी कितनी बेर में लौटी हैं, हैं? बाबू। ए बाबू, भैया राम। कबे बाबू के नाम लेता था? बोलत ना, ना तो का करी अब? हमका लगा खेते में कहाँ का? हमहू लगा चला गन खेते। आओ चला जाए खेते। चला। बस रोका। ले बाबू, भैया। ये मंगाए रहे हैं? हाँ? अरे डाइन तो वा, उ का मंगाए रहे? डाई कहे रहे हैं? का कहे रहे रे? डाई। तो डाई तो लाई। डाई लाया है, हम हुआं जाता ही का कहा थी, जाल बान्हे, सरिये सोच करे क्या है हमका, जौन तू एका लइके आया है। खेते में धान, खेते में छीटे के डाई हम मंगाए हैं। हाँ, तो इस ना बता सकते हैं, धान खेते में ढीले के है। का तू सबे बहिरा कि किसान के घरे गदेला ना वह तू? अबे यार, डाई मंगाया बाबू, डाई लेके आए। एकदम पगला पैदा हा सब केउ। अब आहे तो तोहरन खानदान के पता ना है। फालतू बकता ही जिन क्या? केउ रहा हूँ ये पागल इनके खानदान में पहले। एक दान नाम बता दे करा ना कि उथा में छीटे क्या धाने में। अरे अब वही धान लाग है तो और कथा बरे हम डाई, हम कौन सरिये हिये धरे ही। चला ठीक है, वो ला देता है, बाकी धनवा आपकी ठीक है, अपन सब मस्त है ना। धनवा, उ जौन करिए झंडी कहत रहा कि गाड़े गए रहे। इनसे पूछा। हैं? कहाँ गाड़े यहाँ? कहाँ गाड़े यहाँ? गाड़े तो रहे बाबू। हमका लगा था कोनो ईंट के मारा तोड़ ताड़ डले हुई है सब। तोड़ नहीं रहन, तू सबे हमका खूब बेवकूफ बनवत है। आ जौने दिन डंडा उठाउब ना, उही दिन पता लाग जाए सबका। बाबू मिरिंडा पीबे? मिरिंडा, मिरिंडा बे तू हमका पियावत क्या? भाग के जा दुनू जने। कहाँ जा, जाए? कहाँ जाए? डाई ले आवा, डाई जौन खेते में छोड़ जात है। पैसा दे। जौन दे रे पैसवा। ओका चार समोसा खा लेना। अब तू सबे रहा द्या। नहीं कहन पहले खाए के है। तू सबे रहा द्या, डाई लावे क्या? हम खुदे जाब, हमहिन जाब अब लै आवे। जा, चला जा, हमका अढ़वा जिन करा फिर कौनो काम है। बहुत बकताही जिन किहा। अब का मारबे, हेलमेट लगा लीन तो? अरे तो हम डंडा उठाउब। चला चली यार। एक्कौ काम ढंग का नाही करते तू सबे। तो ढंग कैसे हो, तुहिन बता दे हमका। और कितना ढंग के बता दी, बार बार समझावत रही था। आधा नाम लेत है, पूरा लेबे ना करते तो का जानी हम। अरे, अब बहाना तो एक से बाती के एक रहा था ना। चला यार, जल्दी यार। यार बाबू और मूड खराब करत है। तू चला जा। तो हाँ, मूड खराब करत। चला जा, डाई ला, हम जाई बाबू संगे चला, चरा ली। जात ही हम। जा, जा जल्दी, जा जल्दी। छेड़िया कोरावत गया, मार लगावत है, ये। नहीं, ओका लेके चला जाऊंगा, खाली खेत आऊं, हम छोड़ दे, और सब बोवा, हाँ। हाँ। और देखे रहा नहीं कि ओका में पड़े। मान ले फूफा जी हैं, बुआ जी हैं, चाय बनावी ना देवी ना है। तो बहुत बकताही करत है, समझे? बाबू। का भा? वो कहा तही? हाँ। ओ। का भा? डइया उजरकी ले का करियई? अरे करियई ले क्या है पगलू? ओ, ऐसे वो ब्लैक वाली ना? ढेर के अंग्रेजी हमका जिन बताया, नहीं तो भाई तड़ाक से मारब। बाबू, अंग्रेजी आप ले हैं का कबो? भाग यहीं से, बिना मतलब के बकर बकर करथे। जा लइके आओ खाद पहले। कुछ करई के न धरई के।